चटनी चाटत है। इमली के रसना चटनी है। बतावा कितना दिन इतवार होत है? छुट्टी के भी दो। अच्छा, ताकि तू खेला घर पर। हाँ, सही कहा। तो पढ़ता ना खुद ही, रोज तो खेलत है। मैडम जी नाहीं पढ़ौतिन का? नहीं, नहीं पढ़ौती। तो सोई जात होइहैं ऐसे। सोवत ना। हमहू गए रहे, देखे रहे, ऐसे सोवत रहे, पेन लाई गोसमाई देत रहे हम। हाँ, एक दिन पापा को ले जाई क्या? चले, सोमवार के ले चला। और बताई, अबे तहार चुकत नाई बे। अबे दाना खाए बे, चटनियो खात है या? हमका तो नाई पूछे। नहीं खाया का? हम कहाँ खाए हैं? दे ना रे। तू दे रहा? हाँ। हवा हम दे रहे हैं। के? नैन्सी। नैन्सी बोलावे, हम दे रहे हैं। का बात है? तू बहुत झूठ बोलत है। तू झूठ बोलत है। अच्छा, ई कुल बात छोड़ा। और सर जी सही पढ़ावत हैं? सर जी सही पढ़ावत हैं। मरबो करत हैं तब? हाँ। रोवत कि नाई? रोवत ही। न रोवत है? हाँ। तब दो तीन डंडा और मरवा ली का, घर में रोवा करा। नहीं। तब मत रोवा करा। कह दे सर जी हम रोवत ही, तू न रोबा। और बढ़िया तब सर जी। अच्छा, पढ़ता लिखना नाई तभी मारत है। लिखत ही तब। लिखत है, पढ़ता नाई, बस लिखत है। हाँ। पढ़ता ना, बिना पढ़े लिखत है। हाँ। ई केस फटा बा, ई का कह दियो तू? तान मार पति भैया। अरे, ई हवा ले भी दे गर्मी में। हम तान खाएंगे। अच्छा, इतना खा ली है। हाँ। तू बता ना, ऐसे जीवाई लेवा करा। जीवाई तो और खा फिर। फिर फरबा? हाँ। अच्छा, पैसा बढ़ा बा तोहरे? हाँ, बड़ी बा। हम और तो दे देवा करा। कौन दे? मम्मी पापा हमको कुछ पैसे नहीं देते हैं। तब कैसे सिवा लेत है? मम्मी सिए थे। देती नहीं, बिना तो देखत रहे। कब? और जौन लई जात है, कुल अपने दोस्तों के थविन खियावत है। क्यों रे? देखत है, लई जात है, दोस्तों खियावत है, तो नहीं खियावत है। कहाँ? अपने अर्पित दोस्त के। कहाँ बड़ा है वो? स्कूलिया में ना खियावत होगा, 2 रुपया लइके। का खियावत रहे, बतावा? पोला उ खात रहा, तू ओका पोलवा ही छीन ली है। का? खात रहा, दई के तू ले लेत के। कहाँ ले रे? उ कहा तो हमका कुछ दिन हम मारबो करब, मार दे, हम जानती नाई। हाँ, मत जाने। और वो दिन मैडम जी कुछ कहत रही ने। के का? कमवा केस नाई करे? कब? कमवा केस नाई करे? करते तो रहे। उनका कहते नाई करे रहा, नाई करे रहा, का हो दिन कल? नहीं। ए राजू, नहीं तू बेइज्जती वाला काम करवाई देते। कहाँ? स्कूलिया में। हाँ। जौन मैडम इसका वो नहीं मांगता, घरे आवे के बाद बस खेले लागत तऊ। हाँ, खेले थी। कथविन खेला था? खेले थी। हाँ, खेलबा बहुत। बहुत खेले थी हम। हम मारब ना। काहे मारबे? ऐसे मारब, खेला था। और देखे ना कि तू हुआ साइकिल चलावत के उधर घूमत रहा गौवा में। तब? गधा पूड़ी खाए हमका ना लियाई गया। तब बतावा का? परऊ? साथे जाती। परऊ? परऊ कहाँ चाहिए? बतावा कहाँ पूड़ी है? गौवा में तो रहा। कहीं ना चला। अरे पूड़ी आई नहीं कही जात। हैं? बकरी चबा होई गया का दाना चबा? हाँ, खात हई। अच्छा। राजू, तू काले से देखत है, तू पगलाई केस देखावत है, ये? हाँ।